अरे चचा, अब किलम प्रधानी में खड़े हैं ना, वाट हमका ही देहो। खड़े हो जाओ। खड़े हो तो खड़े हो जाओ, खड़े हो जाओ। बैठे जाओ। तुमका वोट देबे? तुमका तो जो चाहते हम लाठिन पीटी, बताए दे रहे हैं। चचा, का गलती हमसे हुई गई भाई? कैसी गलती? हाँ। हमरी बकरिया चली गई रहे तुमरे खेत के यहाँ मेड़ पे है तनिक, तो कतना गरिया रहे हमरे दुआरे हैं, और बकरी के रे लाठी मार दे रहो, 6 महीना तक तो वह लंगड़ाए लंगड़ाए चली हो कि टांग तूर डारे तुम। अरे चचा, जौन गलती हुई गई, हमका माफ कर दो। तुम हमका माफ करो, तुमरे जैसा कमीना आदमी जब बताओ अभी जीता नहीं रहा है, प्रधान नहीं रहा, कुछ नहीं रहा, तो हमरी बकरी टांग तूर देहो, और तुम जीत गए तो हमरा सबका जीना हराम कर देहो। तो वोट नहीं देहो तुम चचा। हमरे दुआरे से यार चले जाओ, फालतू में ना हो जे हमरा मुँह से कुछ निकल जाओ उल्टा माफ सीधा। कर दो चचा, वाट देहो हमका। हमरे दुआरे शकल ना दिखाओ दुबारा, निकल जाओ यहाँ। जा रहे हैं, अगर जीत गए प्रधानी में तो देखो तुम्हारा का हाल करब। तुम घंटा जीती हो, जीत जे हैं प्रधानी जीती हैं, शकल देख। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। अरे भैया, हर जगह गेमे खेली हो कि हमार बातों सुनी हो? हम कह रहे हैं प्रधानी में खड़े बहन, वाट अब किलम हमका ही देहो। जीता हुआ गेम हमका हरवाए देहो। तुम साले दिन रात प्रधानी में खून हमरा पियला, तुमका वोट दहिन दी। ले तुमका वोट दहिन दी, ले वोटे ले तुम आज। अरे भैया, अरे भैया, अरे भैया, छोड़ दो। अरे भैया, तुमका हम दहिन दी। अरे भैया। ला वोट। साले वोट ले हैं, आ वोट दिया एक। जीते ही दो यागदान हमका प्रधानी, इनका सबका मुँह तुना मुता देहन तौ केहो, चाहे 2 बीघा हमार जमीन बिक जाए, बक्सा पलटा देबे, वाटे खरीद लेबे, भले बेईमानी के जीते, लेकिन प्रधान अब किलम हमें बनब, इनका सबका मुँह मुता देब। मोर लाल, अब किलम वाट हमके ही देहो, प्रधानी में खड़े बेन, तुम्हें हमार आखिरी सहारा बचे हो। अरे चच्चा, तुम जीत जी, हमरा का फायदा हुआ? जीत जीबे? हाँ। अरे तुम अगर चाहो तो जिता सकत हो हमका। अरे हम जिता सके तो हमरो कोई ख्याल रखेव। हमसे जौन होई पे तौन तुम्हार लाल करब हम। हमसे जौन नहीं, बस हमरा बिहाव करवा दो, रड़ुआ आदमी की एक ही ख्वाहिश होती। तो भैया बिहाव तुरंत तुम्हार करब, ऐसे हम जीते वैसे ही तुम्हार शादी के डेट पक्की करा देबे। अरे चच्चा, फिर तुम्हारी जीत पक्की है समझो। ठीक भैया, अब किलम जिता दो, तुम्हार बिहाव पक्का है। अब किल फिर जोर लगा दे चच्चा, हम जितावे के ठीक चक्कर में। भैया, चलो फिर हमरे साथ वर्करी कराओ। चलो चले। चच्चा, हम चल रहे हैं। चलो। ए चच्चा, उधर खड़ा है क्या घर में 12 वोट हैं, इका पकड़ो, चले। चलो, जल्दी आओ, जल्दी आओ। अरे भैया, अब किलम इलेक्शन में हम खड़े हैं, प्रधानी में यहाँ जो है तुम हमका ही जिताओ अब किलम। ठीक चच्चा। कई वाटे हैं तुम्हारे घर में भैया? हमरे वहाँ 12 वाटे हैं, चच्चा। सब कोई हमका यार देहो। ठीक, मगर हमरो ख्याल रखे यार। तुम्हारा यार सारा ख्याल रखब, कोई काम पड़े, रात बिरात कबहू जरूरत होए, आए बताओ हमसे, तुरंत तुम्हारे काम में खड़े। ना फिर चच्चा, गाड़ी की चाबी, तनिक टहले जाए के। अरे देव चाबी देव लौंडे की। सुनाओ, हाँ। हमरे मोहरे के सामने गाड़ी खड़ी है, चाबी उमई लागे, जाओ टहलो जाए, ऐश करो। ठीक चच्चा। लेकिन वाट हमका ही देहो। ठीक, ठीक। ठीक, ठीक भैया। 12 वोट समझ ले, एक तरफा पक्की है। ठीक भैया, ठीक। ऐसे हैं जो है सबको अब वादा कर दे, तो समझो प्रधानी हम जीत जीबे। अरे चच्चा, जान लगा दे आप। चलो भैया। हम मेहरवा की बात है। प्रधानी चुनाव जीतने के बाद। हेलो, हाँ, सारे कागज लेके हमरे कोठी पे यहाँ पहुँचो, तुरंते काम हो जाए। चच्चा, ठीक। चच्चा, गाड़ी की चाबी दे दो तनिक, महमूदाबाद जाके 2 घंटा में आ रहे हैं। गाड़ी का हमारे तुम्हारे बाप रखी गए रहा कि तेल फ्री में यहाँ आवत है। जब देखो गाड़ी दे दो, गाड़ी दे दो, चले जाओ ना, निकारब चप्पल लाल कई देब तुमका। अरे चच्चा, अब तुमका पूरी 12 वोटे देवाए हैं अपने घर की, अब तुम ऐसी बातें कर रहे हो? चुनाव से पहिले खूब खून पियो, खूब पेट्रोल हमरे गाड़ी के पिए हो, अब ना खून पी पइहो, अब निकल लो हियाँ से, नहीं ना तुमका बतइबे, 12 वोटे का दे देहें तो अपने में नहीं है ये। ठीक है, अब फिर से इहो 5 साल बाद वोट मांगे दुआरे लाठी लेके रपटाई तुमका। चच्चा, चच्चा, हमरा राशन कार्ड और कॉलोनी बनवाए देव। हमका घर से अलग कर दीन है और छप्पर पर के नीचे भेजा। अगर राशन का, कॉलोनी अगर देवाए दे तो आराम ये रहा है, और राशन कार्ड अगर दे तो गल्ला करा कुछ दिक्कत नहीं हो रही। अच्छा, जब वाट मांगे गए रहन तब तुम कौन हाल करे रहा हमरे साथ, याद कराओ। लाओ तुमका कॉलोनी देन दे, कई कॉलोनी ले आओ। लाओ तुमका राशन कार्ड की कॉलोनी दे, रुको, रुको। इलेक्शन से पहले ही बहुत अंग्रेजी बोलत रहा है, बहन की अंग्रेजी सारी निकाल दी थी। हाँ, हेलो, कह रहे हैं जल्दी आके यहाँ का काम करवाओ तुरंत यार, काम फंसा पड़ा है। अरे हाँ, चच्चा। ठीक, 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 जल्दी आओ। अरे प्रधान चच्चा, अरे यू कहत रहे कि हमरे साथ बहुत बुरा होइ गवा। तुम्हरे साथ का बुरा हुई गवा? अरे का बताई, हमरा जौन पट्टीदार है, हाँ। अरे ऊ जौन तुम्हरा विपक्षी है प्रधनवा, हाँ, हाँ। जौन हार गवा, अरे भैया ऊ बताइत है, हमरा दुआरे के रास्ता बंद करवाए दी, हमरा पट्टीदार सब कब्जियाए लिहित आगे, तुम चच्चा चलो और फैसला करवाए देउ हमरा, हम बहुत परेशान हन। तुम खुदे इतने बड़े नेता हो, खुदे हमरे फैसला क कौन जरूरत पड़ी गई? तुम खुदे फैसला कइ लेव जाए। और जब तुम्हरे दुआरे वाँट माँगे गए रहन तो का कहे, लाठी लइके रपटइबे? तुम्हरे बकरी का मार देहन तो तुम इतनी बड़ी दुश्मनी मान लेहो कि हमका वाँट नहीं देहो, अपने मोहरे पे लाठी लइके मरिहो। ई का मतलब, वाँट तुम हमका नहीं देहो तो वह विपक्षी प्रधान के देहे हुइहो। आज वह तुम्हरे लाठी करे है तो हमरे पास दौड़त आए हो। जाओ हियाँ से निकल लेव ना, और प्रधान से ना समझेव, हमार औरइ दिमाग है, हियाँ लठिया देब तुमका। निकल हियाँ से ने। जब वाँट माँगे इके दुआरे गए तो यू बहुत अंग्रेजी बोलत रहा है, अब देखो बिलैया इतना म्याऊं म्याऊं करत हैं। इनका तो ऐसे रास्ता बता देब कि लौट के नहीं है। अब जीते हैं प्रधानी, देखो प्रधानी होत का है। अरे नी खड़ंजा और नाली काहे ने साफ कराओ, जो पानी भरा रहा, कर देब शिकायत तो तुम्हारी नौकरी चली जाई। ठीक, जल्दी करवाओ। का बात बेटा? यार, ये बारिश वारिश बंद करवा, बहुत बारिश होत है यार, बिलवाए गए हैं। यार, हम प्रधान आन कि कोई भगवान आन, यो हमरे हाथ में थोड़ो है कि पानी हम बंद करा ले। तुमका हम वोट दिए हैं? अरे यार, वाँट देहे हो तो प्रधान बनाए हो कि वहाँ पानी बंद करावे खातिर हमका बना, पानी हम नहीं, हमरे हाथ में नहीं है। तुम अत्ता काम नहीं कर पाए, तो काहे करे प्रधान है यार, वोट दे के तुम खराब कर देना। अरे यार, तुमसे हम बहुत बिल्ला गए, तुम यार उठो इधर से नहीं जाओ, कहूँ कहा तो पानी बंद कराओ, कहूँ कहा तो यो करवाओ, कहूँ कहा तो वो करवाओ। हम प्रधान बन के जो है पछताए रहे हैं, कहूँ साले सुकून से बैठा ही नहीं देते हमका, दुनिया भर की नौटंकी बतावा करत। चचा, चचा, लैट्रीन बहुत आ रही है। का दस्त आई है? हाँ। तो मैं हम का करे, जा डॉक्टर पास दवा लेके आ। अरे वोट तुमका दियन हुआ, हमका तुम डॉक्टर पास भेजती हो। यार वाँट देहे हो तो प्रधान बना हो, कोई हमका डॉक्टर थोड़ो बनाए देहे हो जो तुम्हारी इलाज हम करब। तुम काहे प्रधान है, टट्टी नहीं रोक पावत हो? अरे यार, तुमसे हम बहुत बिल्लाए गए भैया, जाओ। और तुमसे हम यार प्रधान बन के हम बिल्लाए रहेन, साले नहीं के एक दिन प्रधान बनाए गए, परेशान हो गए, तुमसे टट्टी रोकी नहीं जात, हम जाई। पता नहीं यार, क्या मुसीबत ही आया है, बताए रहा है, हम उमा का करे। चच्चा तो इधर सोए रहे और इनके सब चापलूस बोला रहे कि चच्चा लखनऊ गए हैं। हमरी रातन की नींद हराम है और ये सोए रहे। अरे ओ चच्चा, प्रधान चच्चा। अरे, अरे, को है भैया? अरे का बात यार, तुम जगा देवा कि यहाँ। अरे चच्चा, हमरा वो वादा याद है, 6 महीना पहले जब करे रहो। अरे कौन यार वादा? तुम हो एक से एक वादा लेके आवा करो, तो हम नहीं जानी थी। लेव चच्चा, तुम वादा भूल गयो और तुम वादा नहीं करे रहो हमरा बिहाव करावे खातिर। हाँ, वादा करे रहन, लेकिन तुम्हार याग वाट हम पाए के हम पछताए रहेन। हमार रात दिन जीना तुम जो है दूभर करे हो। ऐसी बात चच्चा ना करो, एक ही वोट तो तख्ता पलट देती है। हाँ, याग वाट तुम्हार न लेहे हो तो सुकून रहा है हमका। तुम्हरे चच्चा कतनी मेहनत करेन तुम्हरे चक्कर मा, हमका हमरा बिहाव करवा, हम कुछ नहीं जानित हन। हाँ, तुम्हार बिहाव साले तुम्हार बाप महतारी करे हैं कि हम करेबे? अबे हम तुम्हार बिहाव कराए दे तो तुम्हार बाप महतारी जानेगी, कुमो को हमार फायदा है। हम तुमका वोट नहीं दिए हैं। अरे यार, वाँट देहो तो सिर्फ शादी से हमसे का मतलब होए? शादी चच्चा वादा करे रहो तुम जो है शादी करवाई, हमका शादी करवाओ हमरी, हम नहीं कुछ जाने। शादी साला करवावत है बिचमुनिया, जब तुम्हार बाप महतारी तैयार हुई है कि अब हम अपने लौंडे की शादी करब, तब बिचमुनिया हम ढूंढ देब, तुम्हार रिश्ता लाके दे दी। अब तुम्हार बाप महतारी नहीं राजी है शादी खातिर, तो वहाँ हम का करें? अब हम चुनाव गए हैं जीत, जौन तुमका बुरा करे को उखाड़े को उखाड़ लियो जाए, हम कोई डरातो नहीं है। तुम हमरा बिहाव ना करिहो, हम जो है तुम्हरी मेहरुआ भगाए ले जाई। एक ही ऐसी की तैसी, हमार लाठी कहाँ? लाठी लाओ मुनीम, लाठी लेके आओ। अरे प्रधानवा पगलाए गवा है यूं तो। आगे साले नहीं तो जीना दूभर करे हैं। कोई मेहरुआ चाहे, कोई के पेटे में दर्द होत है, तो कहूँ बारिश ज्यादा हो रही तो कॉलोनी राशन कार्ड बनवाओ। साले नहीं के सुकून से जिया ही नहीं देत। हम प्रधानी छोड़ देबे, ना कहूँ मेहरुओ हमार सीधी सादी, कोनो भगा ले जइहैं, बस वहाँ हमरे आफत आई जाई। तो भैया, जो पिछली वीडियो रहा है, हाँ। डकैती वाली, अरे, डकैती वाली। ऊपर कमेंट बहुत बढ़िया बढ़िया आए हैं। पढ़ दो यार। तो पहला कमेंट आवा कपिल वर्मा के रहा, भैया लिखत हैं, "मैं बाराबंकी से हूँ, आपकी वीडियो बहुत अच्छी लगती है और आप ऐसे ही मेहनत करते रहो, बहुत आगे जाओगे। भैया, हमारा यूट्यूब चैनल है, मैं बहुत दिनों से मेहनत कर रहा हूँ, पर कोई सपोर्ट नहीं करता है। मेरे यूट्यूब चैनल का नाम है कपिल 143।" अच्छा, कपिल 134 के यहाँ सब 143। 143 के यहाँ सब कोई सब्सक्राइब कर लो। सपोर्ट करो, सब्सक्राइब करो भैया के यहाँ, मेहनत करते हैं, वीडियो देखो, लाइक शेयर करो, जाको हमहू के यहाँ लाइक सपोर्ट करो, ठीक है? सब्सक्राइब कर लो हमको। और अगला कमेंट है राम सेवक पाल भैया के यहाँ, लिखत हैं, "कॉमेडी बहुत अच्छी है भैया, जिला सीतापुर, ब्लॉक परसेंडी, ग्राम पंचायत दसलिया से मैं देख रहा हूँ।" अच्छा। तो राम सेवक पाल भैया, भैया बहुत बहुत शुक्रिया आपका। और भैया एक और कमेंट आवा है, प्रांशु मिश्रा भैया लिखत हैं, "भैया आप लोगों ने कहा था शेयर जरूर कर देना। भैया मैंने कई लोगों को शेयर किया है आपका वीडियो, आप लोग बहुत अच्छा मनोरंजन करते हैं, भगवान करे खूब तरक्की करो। आप हमारा कमेंट पढ़ें चाहे ना पढ़ें, लेकिन एक बार रिप्लाई जरूर देना। भगवान आप लोगों को हमेशा खुश रखे।" प्रांशु मिश्रा भाई का बहुत बहुत शुक्रिया, दिल से शुक्रिया। बताओ, यह बात कहें कि कमेंट हमार पढ़ो चाहे ना पढ़ो, खाली रिप्लाई कर देओ। हियाँ तो सबके कमेंट पढ़े जात, तबहू नहीं कमेंट करत। ना वीडियो पूरी देख लेत, ना लाइक करत, ना शेयर करत, पता नहीं भैया का। सपोर्ट यार सबको करो। प्रांशु भाई बहुत तगड़ा सपोर्ट करें हैं, उनका जो है दिल से लाइक वाला बटन। और अगला कमेंट है गौरव मौर्य के भैया के, लिखत हैं, "भाई मैं जिला हरदोई से हूँ, मुत्तन भाई को धोखे से लूट लिया, मुत्तन भाई को हल्के में मत लेना। भाई आपकी कॉमेडी बहुत अच्छी लगती है, मुझे जैसे ही टाइम मिलता है मैं आके वीडियो देखता हूँ। अजीत भाई मैं कमेंट करता हूँ पर मेरा कमेंट भी पढ़ा जाता है।" गौरव मौर्य भाई बहुत अच्छा कमेंट लीन, हल्के में हमका ना लेहो, ना तो जो है धोखा खाई जइहो। तो भैया हल्के में ना लेहो और अजीत भाई एक सपोर्ट करत रहो, वीडियो के लाइक करो और बढ़िया कमेंट करके दोस्तन के साथ भेज दिया करो यार। तुम लोग ना सपोर्ट करियो, को सपोर्ट करी? सपोर्ट करी। अगला भैया कमेंट है एजाज अहमद भैया के, लिखत हैं, "अस्सलाम वालेकुम भाई, मेरा कमेंट पढ़ा नहीं जाता, मैं सीतापुर से बोल रहा हूँ, एजाज अहमद। अजीत भैया, आपकी वीडियो और आपके दोस्त की बहुत अच्छी लगती है मुझे, आप ऐसे ही वीडियो बनाते रहो।" तो भैया एजाज भाई। एजाज अहमद भैया, तुम अत्ती बात कहो, हमका बहुत अच्छा लगा। आप वीडियो के लाइक, कमेंट, शेयर करत हो, करत रहो। हम लोगन का मेहनत कर रहे हैं, हमरा जो काम है आप लोगन का हंसाना, और आप लोगन का काम है तनिक सपोर्ट दिखाई दो। तो ये वीडियो को लाइक करके अपने दोस्तन पास भेज दो, ठीक है? चैनल सब्सक्राइब ना करे हो, खुद करो, अपने दोस्तन से करवाओ। और का बताओ, वीडियो बहुत तगड़ा बनाई थे। ठीक है। जाके यूट्यूब पर सब्सक्राइब मार दो फंजोल टीम।